अम्मा, बोला कुछ, बोला। गाइस करो लाइक। हमारे लड़कन को लाइक करो, सब्सक्राइब करो, हमसे भाई बनता नहीं है। एक्शन। भग्गो। यहाँ पे देखो रे भाई, सब लोग तैयार हो रहे हैं, आज की वीडियो शूटिंग चालू हो रही है। शूटिंग चालू होने वाली है। लंबा लंबा बैगन। भाई हमारे राज यहाँ पे है, देख लो। हाँ भैया, हाय। भाई, वीडियो को सब्सक्राइब करना, कमेंट करना। लाइक करना, सब्सक्राइब करना। सब लोला यार, ये जने यार। ये देखो भाई, मेरी भी वाह, लावा नवा, रामलीला लावा नवा। हाँ। बब्बू थोड़ा ढंग से नहीं लाया। बसंती है मेरी। ए, बसंती, ए, बसंती। जा यार बब्बू मारे। तो गाइस देखिए, विनय भाई ने लड़की बन गए हैं और वीडियो शूट हो रही है हमारी। साहिल भाई हैं, बब्बू भाई हैं, राज भाई हैं, विनय भाई हैं, हम हैं, सभी लोग। वीडियो शूट हो रही है और बहुत धमाकेदार यह वीडियो आ रही है, नौकर की वीडियो आ रही है और बहुत धमाकेदार वीडियो चल रही है शूट होने के लिए। लाइक, सब्सक्राइब, कमेंट जरूर करना भाई साहब। बोलो, चलो इधर राज, सामान लाओ। हाँ, ले जाए। चला, अब शूट कीन जाए अब। एक सब रह जाए ना, ये सब रह जाए, ठीक है? एक खाली स्टैंड वाला लावा। चला। चला। हाँ भाई साहब, लाइक, कमेंट, शेयर। चलो गाइस, चल रहे हैं शूट करने के लिए घर पर नौकर वीडियो। चलो मिलते हैं फिर अगले शॉट पर। फोटो या है भाऊ। एक्शन। या फिर काटा या। चालू। चला, एक मिनट। अब तनिक बार लगा दिया बस। हेलो गाइस, ये देखो। ई तो विनय वाला, विनय के लड़की बने के रहा, इनका मेहरारू बने के रहा। यही लिए ये कम मोटी है ना। हाँ, ये कम मेहरारू बने के रहा। ये चूतियाफा कह गए हैं, ये जमते बहुत तगड़ा। तब वही ने तो चूतियाफा करा था पहले, ये दाई में। नहीं, बहुत तगड़ा जमते हैं। विनय लड़की के रोल में कपड़ो सेटिंग होइ गया रहा। है ना? चला ठीक है, लहंगा वहंगा पहनी है 5000 वाली। तो बरवा, बरवा, ला बाबू दे बरवा। भाई ला, चला। चल भाई। रुक जा बे, रुक जा बे, सीन न करा। सब पेट भर के खाना नहीं खाएंगे। चला रुक जा। ब्लॉगिंग बना, ब्लॉगिंग। हम देख मतलब अरे यार, बनौबा कुछ बोल बे। ये देखिए भाई, हमारे साथी लोग, ये देखिए, यार, मेन मैनेजर वीरू। ये देखिए, अभी एक थोड़ी सीन बनी है और सीन के लिए सब हम लोग बढ़ गए हैं। अब एक लोग बीच से चले गए हैं, वो कहीं पर चले गए, कुछ काम पर, अर्जेंट काम पर। कमरा में? अरे अब देखिए, अभी सोच रहे हैं आगे का। सीनिया। आगे वीडियो सोच रहे हैं सभी लोग। चलो गाइस, फिर मिलते हैं अगले वीडियो में। इसी तरह हमारे साथ जुड़े रहिए आप सभी लोग। नहीं सर, बना। लाइक, कमेंट, सभी का आशीर्वाद रहे तो हमेशा हमको लोगों को बढ़ाइए। Bye, hello guys. नहीं, वही से तोड़त रहा बस। चल। फिर मार, गियर, क्लच ले, सेल्फ मार, क्लच लेके फुल। पहले हट रे आगे। क्या, कहाँ जाए काम का? वहाँ बैठे तो आवे, आवे कहा ना? पकड़िए, ना, यही सही है, सही है। वीडियो बनती है? हाँ, तो गाइस देखिए, ये हरनी जा रही है वीडियो शूट करने के लिए। अब जा रही है वहाँ पर, गाड़ी लेकर के आएगी। आप लोग बने रहे वीडियो में और देखें कि आएगी, क्या कहते हो, नौकर वीडियो। नौकर वीडियो। नौकर। हाँ, सुनेंगे, जना नहीं मान, चलिए, जना। वही, वही सब हुआ, गोबर लेंगे। हाँ, तो जा ना। अरे, मऊ तो दे, लेके जा। या देखा, पुच पुच मारा था। गियर ना उतारा करा, वैसे स्टार्ट हो जाए। फिर गियरवा लगा दी। गियरवा लाग है का, गियरवा लगाओ? नहीं लगा रहे। लगा दे तो पूरा काम खत्म, नहीं लगा। रुका, हम दिखाई कई गियर है। ये गियर। पाछे का गियरवा भाई। हाँ, तो गया था, गया था। लगावा आपने। एक्सीलेटर डाउन ना करा करा, देखो ना करा। हट, हम लेके जाते हैं, हट, हट। नहीं भाई। पाछे मत। अबे साले, भाई साहब, क्लच छोड़ करा, भाई साहब, जगह स्पीड बढ़ावा करा। ठीक है, साइकिल चलावा यार, साइकिल चलावा नहीं ना। आज देखिए वीडियो हमारी शूट हो रही है, डैनिक भाई भी हैं। देखिए गाइस, देखिए वीडियो शूट हो रही है। कहाँ दादी आई हैं? वाह, वाह, वाह। तो गाइस, सब वीडियो शूट हो रही है, सब हमारे घर में। देखिए अम्मा जी हैं, अम्मा बोला कुछ, बोला। गाइस करो लाइक। हमारे लड़कन को लाइक करो, सब्सक्राइब करो, हमसे भाई बनता नहीं है, हम बस। पढ़े लिखे नहीं हैं। वाह, तू सब आगे बढ़ाओ, आगे बढ़ाओ, लाइक दियो। बस, बस, बहुत बढ़िया, बहुत बढ़िया। अम्मा कहते हैं सकरकराइब करो, बोल नहीं पा रही हैं गाइस। तो सबको नहीं आता है, पुराने ज़माना के हैं लोग ना, तो इसीलिए सबको नहीं आता है, क्योंकि नए आदमी को आता है, पुराने आदमी को नहीं आता है। अम्मा ने बोल दिया है लाइक करो, शेयर करो, सब लोग आप प्लीज़ लाइक शेयर ज़रूर करो। अम्मा ने आज हमारी वीडियो में 2 साल बाद आई हुई हैं, तो आप लोग लाइक शेयर कमेंट ज़रूर कीजिए। तू का जल्दी हम दिखावे। हाँ, ये लगती, चला दिखा। चला, आगे चला। नहीं, नहीं, पीछे में चल, चल, उठा। रुका है, रुक जा। रुका, चला गाइस, वीडियो बन गई है, सभी लोग लाइक शेयर कमेंट करें। आवा। वीडियो बन गई है। आवा ना, बोलबा, बंद करो, बोलबा तो। लाइक शेयर ना बोलबा। हाँ, लाइक शेयर। चला, बोला। हम आइए हो। अरे, उनके बात छोड़ दिया भैया, राजा आदमी। आओ बे इधर। आवा। बोला। ए, आओ बे, तो। भगने हुआ ना? हम समझी है। नजदीक से। वहाँ चला जा, लंदन। मैं लठिया है, लठिया में। नहीं, नहीं, आपको बता रहे हैं सारे। हाँ, अरे, ये। गाइस, गाइस, आप हेलो गाइस, लाइक शेयर करें और ज्यादा से ज्यादा बढ़ाएं। गाइस, सभी लोग वीडियो को अच्छी लगी तो लाइक शेयर कमेंट जरूर करें आप लोग, और बताएं कैसे लगी हमारी वीडियो। वीडियो में बने रहने के लिए धीरू धमाका चैनल को सब्सक्राइब करें। सब्सक्राइब करें। इस वीडियो हमारी बनकर रेडी हो गई है। ये रुका, फोटो ले जाना यार। तो गाइस, फोटो चल रहे हैं अब शूट करने के लिए और सभी लोग जा रहे हैं घर। वीडियो हमारी बनकर रेडी हो गई है। संगम होगा कि नहीं भाई? आवा, तो संगम भाई आ रहे हैं उधर से और वीडियो रेडी हो गई है बन करके, चल रहे हैं सब लोग घर। देखिए, ए, मारपीट काहे करता है यार? कौन है रे? साले बहुत मारपीट करता है। बंद कर, बंद कर।